अब यह हुए लड़किया, देख सुन लिया जाए, समझ लिया जाए, पूछताछ लिया जाए, जौन कुछ पूछे जांचे क हुए, हुसियारी बहुत ही। लड़की से हम का पूछी? लड़की से तो लड़िका कुल पूछी जांची, बियाह करे का हमरे लड़िका का। ई जौन आपके बगलिया बैठा है, आपका बेटवा हुआ का? नाही, नाही, बेटवा नाही हो, हमार सार हुआ या लड़किया के मामा हुआ। अरे हम लड़की के मामा होई भाई। ए बेटवा, जौन कुछ पूछे जांचे क पूछ जांच लियो। बिल्कुल, बिल्कुल, पूछे ही जात हई। देखो भाई, सुबह हम आलू पराठा का नाश्ता करीत है, दोपहर में हम भिंडी का सब्जी खाइत है, शाम का, रात में, यानी रात के भोजन को कहते हैं डिनर, डिनर में हम खाइत है शिमला मिर्च का सब्जी। साफ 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 चीज बनाइ लेती हमार बिटिया। पढ़ी लिखी हो? हाँ, हाँ, अटवही, अटवही, जतना पढ़ाई लिखे के चाही, कुल आवत है। नाम बता देती तो और अच्छा रहता अपना। बाबू, नउवा तो नाय ओतना नीक, जिए जागा कत्ती धराए दे रहन, एक्के बिटिया ही हमरे, जतना लड़के होत रहे, कुल मरी मरी जात रहे। यही मारे बिटिया के नउवा कुछ एड़ मेड़ धरेन, तब जाके जी सही है। देखो भाई, हमार नाव है जुगुर छल्ला, और बहुत हम फेमस किरदार है। पहिलवा का, मने अबहियों सबके दिलो दिमाग पर एकदम छाए है, जे हमसे जुड़ा रहे ते हमरे बिना रह नाहीं पउता। हे पप्पा, लड़की ठीक ठाक नाहीं देखाती, कहती जे हमसे जुड़ा रहे सब हमरे बिना रह नाहीं पउता। अरे कौने चीज में ये इतना फेमस ही? भाई, लड़की के बात से तो दिल में हमरे बहुत खलबली मचत है। ऐसा है, मैं लड़की से अकेले में बात करना चाहता हूँ। तो भैया कइ लो, लड़की से अकेले बातचीत करे में कौन दिक्कत है? अकेले में बातचीत करे के चाही तो अन्ना समझ लो तू। हाँ, वह हमरो कहना है, थोड़ा सा टाइम दिए के चाही। जाओ भैया, जाओ, मिल लो, हमरे लोग का कौनो एतराज नाहीं है। चलिए, मैं आपसे अकेले में बात करूंगा। हाँ, तो है। हाँ, तो ये बताओ, किसी लड़के से प्यार वार तो नहीं करती हो? कहीं चक्कर वक्कर तो नहीं चल रहा है? मतलब, मेरे कहने का मतलब है कि स्कूल उस्कूल में जाती थी, तो वहाँ लड़के वड़के तो अक्सर रहते हैं। अरे तो भाई, स्कूल में हम पढ़ने जाते थे कि परियम करने? होइ सकत है तू जहाँ पढ़त रहा हो, अलग से क्लास चलत रहा हो, यहू कुल का। अरे, हमारे कहने का मतलब है कि जुग जमाना बहुत खराब है ना, इसलिए पूछ लिया। पूछना जरूरी है भाई, शादी ब्याह हमेशा तो बराबर तो रोज रोज तो होगा नहीं, एक बार होता है। देखो, हमारा पूछने का मतलब इसलिए है कि बाद में बहुत ऐसा केस सुनाई पड़ता है कि लड़की आती है तो वो पहले से किसी और को चाहती है, अब अपने हस्बैंड से चोरी चोरी फोन में बातचीत करना शुरू कर देती है। नहीं तो हम वैसी नहीं है जैसे तुम जानते हैं। तो मतलब कि प्रेम व्रेम का चक्कर नहीं है कहीं? नहीं जी, हम वह कुल से बहुत कोसों दूर है। अच्छा तो ठीक है, यही बात पे तुम मेरा फोन नंबर नोट कर लो, 500 500 08 08 9444। 9444। पाई गए नंबर, बैन ही दहिजरू उल्टा हम लगाई था। टुर्र, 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 टुर्र। अरे, ये तो हमरे ऑफिस से फोन आ रहा है। सुनिए, 1 मिनट रुकिए ना, अननोन नंबर से कहीं से फोन आ रहा है, लग रहा मेरे ऑफिस का ही है, जरा बात करके आता हूँ। नया नंबर, देखी केकर हुए। जाइए, जाइए। हाँ, डोले तो। इन्हें का पता कि हम ही इनके पे लगाए है। मने जुरते हमरे नंबर से फोन गा तो का हुआँ हमार नाव लिख के आवे लाग होई? जो लिख हमार नाव नहीं लिखी है। बहुत ही हरमी हूँ, हम आजमावे कोशिश करत, लाओ हमें नहीं का आजमाए ली। Hello, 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 hello. हाँ जी, आप कौन बोल रही हैं? अरे, मैं फेसबुक पर फ्रेंड रिक्वेस्ट भेजे थे तो आप हमको एक्सेप्ट नहीं किए थे, तो मैं, क्या बोलते हैं, रोमा बोल रही हूँ। अरे वाह, कैसी हो जी? अरे, लड़कियां तो बहुत फ्रेंड रिक्वेस्ट भेजती हैं, तो मैं जो अच्छी लगती है उसी को ही एक्सेप्ट करता हूँ। और बताओ, आप कैसी हो जी? अरे, हमें ना आप कह के ना बुलाओ, जानू कहो तो ज्यादा अच्छा लगे। अरे जानू। अच्छा, कुल चीज छोड़ो, पहले हमें ये बताओ कि आप रहते कहाँ हो? अरे जानू, नई नई दोस्ती हुई है, तुम तो मेरे दिल में रहती हो। दलिद्दरिया सन से हमार बियाह ठीक होत रही तो निहायते गुंडा है। कुछ कह रही हो डार्लिंग? अरे नहीं, मैं नहीं कुछ कह रही हूँ, यही कह रही हूँ कि आप रहते कहाँ हो? अरे जानू, मैं तो आपके दिल में रहता हूँ। मजाक ना करो, सही सही बताओ, आप रहते कहाँ हो? अरे जानू, मैं तो दिल्ली के चांदनी चौक में रहता हूँ। अरे तो मैं भी तो वहीं जामा मस्जिद में रहती हूँ। तो ऐसा करते हैं, कल एक काम करते हैं, वहीं चिड़ियाघर के पास दोनों लोग मिलते हैं, ठीक है? हाँ, हाँ, ठीक है जानू, अभी फोन रखता हूँ, एक जरूरी मीटिंग अटेंड कर रहा हूँ, जाऊँ वहाँ थोड़ा निपटा लूँ। ठीक है, ठीक है जानू, अच्छा रखो, bye bye, take care. Bye bye जानू। आओ हरामी नहीं का बतार खबर ली था। अरे कहाँ चले गए ये तो थे, इतनी देर तक कहाँ बात हो रही थी? अरे वो कल मेरा जरूरी मीटिंग है ना, तो वहाँ हमको जाना है, उन्हीं सब के बारे में बात हो रही थी। हाँ, तो आगे बताओ, मैं आपसे क्या पूछ रहा था? कुकुर यस गदहा, केकर फोन रहा? अरे मेरे बॉस का फोन था, जरूरी मीटिंग अटेंड करना है कल। अरे हरामी, सच सच बता, वरना गोड़े मा जौन जूती पहिन के एक महीना से रिहर्सल करी था चला का ऊंचेड़ी के, वह मुँह दे मारब। कुकुर यस रिकॉर्डिंग तुहे सुनाई? तुहसे जौन अभी रोमा बन के बात करत रही, जेका बॉस कहत हऊ, ऊ हम ही रहन। और रिकॉर्ड करके ही बैठी है। कुकुर यस, तू अभिन हमसे पूछत रहो कि तार कौनो बॉयफ्रेंड है, स्कूल में पढ़ने जाती थी तो किसी से प्रेम तो नहीं करती थी? तो अब तू मुझे बता कि तेरी कितनी गर्लफ्रेंड है? लड़किन का देखे जब जात हो तोहरे लोग तो 1 मिनट में कौन कौन सवाल कर डारत हो, अपने गिरेबान में ना झांक के देखते हो। हमसे गलती होइ गई, हमें माफ कर दो। माफी चल के हुआँ अपने बाप के सामने, हमरे मामा के सामने, हमरे बप्पा के सामने मांगो, नहीं तो तुम्हारा वो हाल करूंगी कि खड़े खड़े मूत मारोगे छल्ल से। चलो। चलो, आप जो कहोगी वही होगा। हाँ, चल। वही यस कुकुर। आने बिटिया सबे देखा जाला तो सोचल कि जितना कमी निकाल पाई तकरे बिटिया में निकाल दी। जान परत है नहीं लोग बड़ा इज्जतदार है, बिटिया अपन इज्जत बेचत चलत ही। आई तो करे कटो कमीनऊ। पिताजी, मैं इस लड़की से शादी नहीं कर सकता। क्यों नहीं कर सकता मूर्ख? लड़की में कोनो कमी है? थोड़ी किसी तो काली है, क्रीम पाउडर लाली लिपस्टिक लगाएगी तो सुंदर लगेगी। गड़न देख कितना अच्छा है। पिताजी, कमी इस लड़की में नहीं है, कमी हमारे अंदर है। ये कुल काव कहत है बिटियावा? का भा बहनी, सब कुछ ठीक ठाक तो है? मामा टेंशन ना लेव, बप्पा तुहन टेंशन ना लेव, हाल देखो का हुआ था, काव कहा था, काव कबूला था। पिताजी, जो कुछ पैसे आप हमको पढ़ाई के लिए देते थे ना, उससे मैं लड़कियों का फोन रिचार्ज कराता था और लड़कियों को ले जाकर होटल में होटलबाजी कराता था, खाना खिलाता था अच्छा अच्छा, और उनकी शॉपिंग कराता था और बदले में उनके फोन को भी रिचार्ज कराता था। पिताजी, हमने आपके सारे बहुत पैसों को बर्बाद किया है। साले, तूने मेरे शौक का गलत इस्तेमाल किया। हाँ पिताजी, लड़कियों को सेंट भी खरीद कर देता था कि महकें। हरामखोर, कि तो यहीं सबके सामने तोका कूची। कहो जीजा, तू तो कहत रहो लड़का बहुत शरीफ है। अरे साले साहब, जे बियाह का अगुआ रहा अगुआ, ते बताए रहे लड़का बहुत शरीफ है। देखल जाए, अपने लड़का के वजह से आप लोग के सामने हम बहुत शर्मिंदा हई। का बताई, का ना बताई। यही से कहा है कि जब लड़की देखे केहू जाओ तो 16 सवाल वही से ना पूछो, अपने गिरेबान में झांक ले चाहे कि हमार लड़का कैसा है। और सारे लड़की बहनी लोग का यह मैसेज दिया कि अगर जो ई मेर का अड्डा बड्डा सवाल करें तो पचासन सवाल उन्हों से अड्डा बड्डा करे हमरे यस। और जो तो शराफत से खाली इतने पूछिहैं, कढ़ाई बिनाई जानती है, खाना पानी बनाना आता है, गुण ढंग आता है, तो वह शराफत से बढ़िया से जवाब दे दियो। और जो तो यह मेर का अड्डा बड्डा करिहैं बदतमीजी, तो ऐसे बदतमीजी करो सब है। काहे से कि जैसे को तैसा बदतमीज के साथ बदतमीज बने के परत है। चलित है अब अगले कहानी में, अगले टॉपिक पर मुलाकात होई और वीडियो कैसन लाग बताए दिया जाए। बहुत याद सब जने करत रहो, हमहू बहुत मोहात रहे, नाते चलियन। हमारे कुछ भैया बहन लोग अब कमेंट नाई करते, लेकिन बीच बीच में उनके कमेंट आए जाल करत है, तो ऐसे पता चलत है कि भुलान नाई है। और कुछ भैया लोग बहनी लोग कहा कि दीदी छोटा वीडियो ही दो, छोटा वीडियो दिया चाहित है, लेकिन बहुत लोग बड़ा वीडियो मांगत है, तो बड़े हमें हो जाइत है। लेकिन कॉमेडी का मतलब यह होता कि कॉमेडी का मतलब होता कि एंटरटेनमेंट थोड़ा है का करो। अब वो कॉमेडी वीडियो थोड़ी ना रह जात है, बड़का बड़का जौन डार जात है, ओका कॉमेडी कहिन जात। लेकिन चलो कौनो बात नहीं, समय के साथ बड़ा भी आए जाल करी, छोटा भी आए जाल करी। और हमार तो एकदम मन कहा था, काहे से हमरे लोग रूल जानी थे कि कॉमेडी वीडियो मतलब होता कॉमेडी छोटा, लेकिन तो मजबूर है। अब कुछ दिन छोटा डारे लागी, 2-3 महीना, तो अब सब छोटे पाए जाएंगे, ऐसा बात ना है। और छोटे में तो मजा रहता है। अगर आप लोगों का छोटा वीडियो पसंद है तो कमेंट में बतावा जाए, तो ना हुए दुई ठो परा करी बढ़िया बढ़िया, ऐसा अलग अलग टॉपिक पर, जैसे हम लई आवा करब तो कहूँ ललका भौजी, बड़की भौजी, दखिनहा भौजी, उनका जेठानी और सब ऐसा अलग अलग टॉपिक पर लावा करब मजेदार। बस खाली आप लोग मनोरंजन करो, मजा लियो। और ई ना कमेंट में कहा करो कि ये तो ललका की जेठानी है, ये दखिनहा कैसे उनकी बहू बन गई, जिज्जी की कैसे ये हो गई, ई कुल नाई। आप लोग खाली बस मजा लियो कि हे देखो कितना मजा आ जाए। तो वही में आपस में सब अलग अलग कहानी लेके वो अपने चली आवा करिए परिवार बन के अलग अलग। तो चलित है, आज आप लोग से मिलके बहुत अच्छा लाग। फिर अगले टॉपिक में मुलाकात होई।